ना, एक लड़िका पता नहीं कहाँ गयल ह, ई न जानी कि कोयर मारे के ह। और सबेरे से पहली बात हम उठे, गोबर दुगार कार धंधा करत करत सोचे ह कोयरवा मार देई, पता नहीं कहाँ निकल गयल कि न बताए के जाए कि हाँ हम ई जगह जात हई। आय, पता नहीं कहाँ एकदम, एक त लड़िकन के संगे रह के इतना बेताल होइ गयल कि पूछे जिन। आय, हम का बताई, पता नहीं कहाँ गयल ह, कौनी ओरी गयल ह कि बताऊ के न जाई कि हाँ कहाँ जात हई हम। आय, हम कब लग कोयर करब, कब काटा करब, कब खाना पीना बनाऊ, हमरे समझ में ना। माई, ए माई। घूम के आई गइला? अरे आई गे माई, भूख लगल है बहुत तेज रे। जा, चल चूल्ही के आग खाई ले। दे, दे देवे त ऐसे रोटियां। खनवा में बनैले ना हई। अरे बप्पा रे, 10 बज गयल, हमारे भूख के मारे जान जाते रहे। कोई नहीं बाबू, कोयरवा कटवा नहीं तो गोरुआ नदिया बांध के कोयरवा ना आए होता, गोबर उठाए के फेंक देले होता, तो जाए के चूल बर्तन करके बनौले होइत ना हम। अरे का माई, आई गइलन एक खे हमार संगी, उन्हीं तब जा, संगे चली गए। संगी घरवा ना खा लेला। कहाँ संगी खाना देत हन? तब वैसे घूमा, आज खाना ना बनल। अब भाई हम गोरू चौका कई खलियाए, दुगार घर कई खलियाए, अब चलत है तो चूर सही तब बर्तन माजब तब बनाउब। अरे रतियो के रोटिया ना बचलो तो ऐसे नून और तेल पोत के देती ते खाई लेइत। रोटिया रतिया के रहला, कुकुरे कौरा ना देहे। अरे बप्पा रे बप्पा, कैसन मतारी हऊ तू? तनको अपने लड़का तोरे लाज खुद नाई हो कि कत्तो हम बियाह शादी करी, कम कम रोटी तो हमार छूटे। एक बात बता दी तोके। हाँ। हम बियाह शादी के नाव जिन ले। तब तो जो पोई के खो। हाँ। जो पोई के खो तो समझ में आई। देखा था ना गाँवपुर में घूम टहर के, जे जे बियाह कैले हो, कैसे रोवत हो। हम कहते हैं, सब रोई तो हम और रोऊ, हमारा से सबकर बीता तो हमारा बीती। तू जबले जियत हऊ, तबले हमें बनाए के खियावा। हाँ, तब ठीक है ना, हाँ, अगोरत है ना। हाँ। तब चलत है, नहीं तो जाए के तोहे खिचड़ी फिचड़ी नाई के खा। अरे का माई, अब यह खिचड़ी नवैबी? तब शांत रह जात है, चूल करब, बर्तन करब, पोब, तब खाब, तब से कोयर हर रखल मार ला। और दनवा कौनो एक आध मुट्ठी होत देती थी, चबाई लेइत। उ बोकरी छोड़ाई के खाई गइल दनवा। अरे डब्बा में रखे रहे हैं। तब ऐसे खैले बिना रही। तब वैसे मरत तो समझ में आई, तब तोहाँ जमीन आसमान लौकी के जात है गली गली मुस्की मारला, तो वही बोला के लियावा खा पिया। जात है हम अपने सिमवा भौजी की है, एक आध रोटी देबे तो जो करी। अच्छा मांग के खाई ले एक आध रोटी, हाँ। जो कई दिन। कई दिन? हाँ। सीमा हमार भौजी इतनी नहीं खाई ना। अच्छा। का हो भैया, कहाँ जात तो है? एकरा मतलब तू जाला जितना घूमला, तो कुल भौजइये के मुँह मारे जाला? अरे सीमा हईन, वहर हमारे एक जौन विजय के भौजी ना हईन। अच्छा। उनहू हईन। विजय के भौजी की? विजय के भौजी हईन। अच्छा। हाँ, विजय के भौजी हईन। तो उन्हने के लगे तै का करे जाली? अरे जाई ला तई से अपन हंसी मजाक होइ जाला। अब दिन भर घरे में बैठ के का करब? हाँ, कोयर काटा, गोरू चौगा हमरे, चट्ठे बोकड़ी हमरे। हम बकरी चरावे बदे हई? सानी भूसा धई सकला? हाँ, धई देब, काहे ना धई देब? तब? तो अब कुल हम भूख त लगल है। तब हम कहाँ जाई? तो गोरू से खलिया ले चलत हई बनाऊ। तो बनवा तब से हम आवत हाँ, खाए पी। जब ला हमरे पौरू खा, तब ला बनाई के देत हई, तो ओकरे बाद खुदे समझ में आई तोहरे। चला ठीक हो माई, ठीक हो, जबले तू हऊ तबले बनवा खियावा, ओकरे हाँ, बाद तो तब देख जात हई चूर सही, तब बर्तन माजब, तब बनाऊ। जात हई जोन्हरी के लिट्टी लगाई देबै। और उर्दी के दाल हो, उहे दाल नाई के रख दे। ठीक हो, जा, जा, हम जाते तई सीमा भौजी के यहाँ से खाए जात पी के आई। खाए ना, त एक खटाई मंगले आया, तई उर्दिया के दलिया बनाई देब ना। ए, आय? तोके खाए के त जैसे जना त बे बे कइले है, दिन में बकरी के तरह, बकरी तो नमवा है, तबो का बेबियात है। कहाँ लेके जाई तोके दिन में जब देखली त बेबियाइल करेली। आ, खोब दे ऊपर चढ़ जो हमरे। नम उबिया देले तो ना कुल मिला, एकदम से। ये छेड़ बकरी हमार माई बाबू ये घरे बियाह के इतना टुटाई के मड़ई में छेड़ बकरी लेके जिंदगी हमारे में बीत जात बाटे इन्हें निकले के। आ, चढ़ जीबी ऊपर आ, चढ़। माई नहीं त हम दिमाग खराब कर देले है तो ना कुल मिला। एक आदमी बा बहेला में तो पता नहीं कहाँ घूमी, ओकर कुछ पता नहीं चलाला। कहला काम के ना काज के, दुश्मन अनाज के। अरे का हो भौजी? का हो देवर, कहाँ घूमत है या? बस ऐसा जात रहे, देखे तो बकरिया दुहत है का? नहीं, तोहर बहिन दुहत है। अपने बहिन के ना देखत है, तोहर बहिन पहनाई लेनु नहीं के दुहत है ला। दुहई बा? का बतियावे लू भौजी? का बतियाई ला, बतावा? कुछ काम हो। कौन काम हो देवर, तई बतावा। दू ठो रोटी दे तू, खाई लेई। दू ठो रोटी? खाली रोटिया खइबा? अब माई खटाई मंगले हो। तार माई के लड़का होए के का खटाई मंगले है? अरे तोरे लाज शरम ना लगत हो, हमार पुरनिया जैसन मतारी, तोरे तनिको बुद्धि हो? आजकल ना जानत है, पुरनियवन के ज्यादा का भौजाई तो ऐसा मजाक करेली? करला, खटाई खाए के। ई बतावा, देबू कि ना? का हो? अरे खटैया। खटैया देखा ना भा, जौन रहल तौन ना खतम हो गयल हउए। अरे हमार माई उर्दी के दाल नौले हो, कहलस कि खटाई लेके आए, वही में दाली में डालब। ई ना कहला तैसे दलिया ले ले भौजी, चाट के पानी पी ले। अरे तो दलिया भाई चूरत है, कैसे भाई? तो माई गोबर गीदर, देखा, माना चूल्ही चौका। उर्दी का दाल हमार खाए के मन हुआ, लेकिन तो तू हमें रोटी खिया दे, हाँ। हम तोहें उर्दी के दाल खिया देब। तो ऐसे लेकिन यही खटाई देबू तब। खटाई देखा ना हुआ। खटैया चाटे में बड़ी मजा आवेला। तो खटैया चाटे में मजा आवेला तो हमहू के चटवा नहीं, हमहू के मजा आवेला खटैया चाटे में। ए भौजी, एक बात कही, चल खाए पिए के तो बात हइये हो। हाँ। ए हमार माई ने रातों दिन हमें कोसत हियो। केथा बदे हो? कहत है बियाह कैला, बियाह कैला। दर बौरा, जब तोके कुल भौजाइन से काम चलत है, का करबा बियाह करके? हम देखत है, अच्छा तोहई आइल हो भैया के लगे। कवन सुखी बाई ला? सुखी बाऊ भइयो कवन सुख बायन? कुछ नहीं। रात दिन रोवत बान, कतौ यहाँ जात बान, खटत बान, कतौ वहाँ खटत बान। कम से कम हम अपन कालर टाइट करके घूमत त बाई। हाँ, कालर टाइट करके घूमत तोरे जैसन भौजाई रहे, तैसे अपन देख ताक के आँख सेक लेबा। मन बहल जाला। हाँ, मन बहल जाला, बतिया तो सही है, लेकिन शादी बर्बादी भैया, शादी मत करे। हम तो न करब भौजी। हाँ, मत करे। हम न करब। माई हमार केतनो रिरकत रह जाई। लेकिन शादी न करबा तो तोरे माई के बुढ़ैया के पार करी हो? अच्छा, ई बतावा, अब हाँ, मान ला हम बियाह कइ लेहे, माई के बात मानी लेहे, तब? अब माई काल के कही, "हे फुकौना, देख तोर मेहरिया सुतल हो, हे फुकौना, देख तोर मेहरिया खाना ना बनौले।" त सुत हे फुकौना, तब माई हमार कुल हमारे ऊपर इल्जाम डाली, हैं? हम केतना सहब? हाँ, रहे दे, बियाह मत करा, का करबा, छड़ुआ एकदम छूटल रहा गाँव भर का। अब आज तोहार बूढ़ा ना कहतीन, भैया कहत रहने, माई हमरे फेरे पड़ल, ई ना कि ओके डांटी। अब का करिया, हमसे ना लगल त बेटउआ के गाड़ी में पैना करनी। तो ओसे बढ़िया हे भौजी, कुंवारा बस मरे। तोहई के देख के जी लेब, लेकिन हम बियाह करब न। हमही के त ना देखला, हम त देखिला। देखा, विजयवा के भौजी हो। गोरकी? बड़ी टाप लगल है कि लल्लन टाप एकदम। हाँ, हाँ। देला का हो? देखता ही चुए लगाला। अरे का हो? लार चुए लगल हो। का, हम तो सोचे का तू बोलत बाया। अरे लार चुए मतलब मतलब देख के मनवा हाँ, मचलाए लगाला। मचलाए लगाला, लेकिन आँख सेके के मन कराला का? ए देखा, देखा का मन कराला, लेकिन और कुल हम ना दिमाग में बैठाई। तू खूब बैठावत होबा, हाँ। लेकिन का करबा, मिलता न होई कुछ। का करबू? का? जाए दे तू, खाली देख ताक के अपन काम चलावे के बा। कैसो, जौन हो 25-30 साल का होई गल बाई, और ओकरे बाद जौन हो 40 साल का हो जइबा, तब बुढ़वा हो जइबा। बुढ़वा हो जाए, ओकरे और बाद कुछ धीरे मना धीरे न करी। तब काम खत्म है हो। सही है कहला तो ऐसे धीरे धीरे पार हो जाई, तोहई सबके देख के। हाँ, हमने के देख के आँख उज्जर होता बा, का दिक्कत बाटे? हाँ, है देखा, तू रोटिया जौन हो लेके आवा। हाँ। और तई खटैया ले ले आ, नहीं माई हमार बहुत डांटी। ए भैया, मेरे खटाई अरे ना तो कहाँ से लिए आई? कहाँ से लिए खटैया? एको ना है तोहरे? एको ना है। हमरा दू ठे रहल भैया खा गई ने। दुइये ठे रहबा का यार? ए, बचौले रहल हो तू। तो एक के बदे बचौले रही हो। अरे हम्मे बदे। जौन भैया करिहे तू करबा का? काहे ना करब? का करबा तू? अरे जौन कहबू तौन कह देब। नाही भैया, हमार आदमी करी, तू रहे दे। जा वो तारू जौन विजयवा के भौजी उहे करी। विजयवा के भौजी? हाँ, वो खाली भौजी है। हमें एकदम देखे ले बड़ा मोहा पकड़ लेला न। लेकिन ई हो। मिलेला एको दिन के नहीं। तू ना खटाई देते हो, लेकिन उ देई। उ खटाई नहीं, उ बहुत कुछ तोहा देही। हाँ, हम अगर तू मंगबा ना, तो जौन तू रोटी है का? हाँ। तैयार करा, हम आवत हई। ठीक है, जाते आटा सान के रोटी हम बना देती, आए ले ले। हाँ, ले ले, तैयार लेकिन भाई। उर्दिया के दलिया ले ले आए। खटाई देती ना, उर्दी के दाल लेबू? अरे तार देई भौजी ना। हाँ, चलत ही विजयवा ठीक है, भौजी जा। देखी। जा लेके आवा। फुकौनू ने तो बियाह न करिहे, भौजाई से ही आँख सेके बदे, इनका चितवन भौजाई पूरा करिहे। मत बियाह करा, एक बुढ़िया बाटे, अब बुढ़िया बेचारी रात दिन केतना बनाई खियाई, हमने के तरह चट्ट भौजाई नहीं देखे बिगाड़ी देंगे, तब कौन मतरिया रात दिन गरिया वाला हमने के देखला ठीक कराला। लेकिन भैया हम ऐसे आँखों के न सेकब, हमार आदमी बा जौन बा, भले एक बा पतला दुबला, वो ठीक बाटे। बगैचों में जाना, बागों में जाना, बगैचों में जाना। पिया जाबै ना हमहूँ कुआँ नवई पे, पिया जाबै ना हमहूँ कुआँ नवई। अरे का हो भौजी? अरे का हो, तू तो खोदल करला हरदम हो। का खोदिला, तोहे देख के तो हम जियत हई। आज तू हमें देख के जियत है, ऐसे के सब मनवा जिनका कहन के एक चक्कर में पड़ल बा। के? तोहई सब कही, अब हमहू कही। अरे क्यों न कही, अब हमार माई त कहबे करेला कि जाते बचवा कतो बियाह शादी कइ लेते। केतना जने आवत हन, रोज हम भगाए देइला। जब तक का बियाह करबा? ऐसा भौजाइन से मुस्कियाल करा का अगला हमने खुदे बाई, अपन जीवान मान कर हाँ, जीवान मान कइले। हाँ, बियाह कइले बच जा बाई, जान ले हा, तो हम बता देत हई। बियाह करब, हम देखत हई तोहार आदमी का हाल। तब उहे ना। तोरे आदमी का हाल देखत हई ना। उहे देखत ह, गाड़ी बेचारा सबेरे मुँह पे फेंचकू फेंकता। जात बान, दिन भर खटत बान, लिया लिया मेहरारून के जौन हो, सेनुर हो, टुकुली हो, काजर हो, हम तो दूसरे के कमाई पर और दूसरे के मेहरारू को देख लेत हई। उहे ना, तब? देखा उहे बात है, देखबा था, बियाह कई के जौन कहला आगे मस्ताना त पाछे पछताना। हाँ। आगे खूब मस्ती कइले, पीछे पछतात हन कि जरा बियाह ना कइले होइत त। हाँ। वही के मारे देवरू तोहे हम कहत है कि तू बियाह शादी जिन करा। नाही हो। उहे बात ना। भौजी, आया तोरी के एक चीज मांगे रे। अरे का चीज हो? खटाई हो तोरे? खटाई? हाँ। हाँ, हाँ, त। तई दे देती। का भल, तोरे पेटवा में कुछ बा का? अरे, हमरे पेटवा में ना, हमार माई काले से उर्दी के दाल डाले के। तोरे माई के पेटवा में कुछ है का? अरे का भौजी, उहो सिमो भौजी कहत रहल, तहूँ कहत हई। अरे भाई, तोरे माई के बुढ़ाई दे लड़किया हुआ के मन है का? दाल उर्दी के दाली में देख, खटाई शुभ होला, हाँ। ओमन डलले से दाल बढ़िया लगाएला। ए देवरू, पता नहीं काहे तू बतियावाला ना, हमरे बड़ी अथा आवाला तोहरे ऊपर। का लगाला बतावा? बड़ी दया वाला, कैसे इतनी उम्र बीत जात है धीरे धीरे। अरे अब बतावा, तोही सबके देख के तो जियत बाई। हाँ, गाँव पुर के भौजाई बाई ना, आपन हंस बोल लेत बाई। तोरे सबके बाती का आज तक कबो बुरा माने? नहीं कहो देवरू, हाँ? कहा दिल मन दुरदुराए देलू, डांट देबू, कुछ भी कह देबू, तबो हम आइला। का भौजी, का होत हो? कहो देवरू, तहार चित मन ना करत? अरे चित मन कराला, ऐसन बात ना, हम का मनई ना है, हमहू है। उहै बात लेकिन ना, रह गल ना। मनई एक दिन ना हम यह डेराइला कि हे भगवान, अगर आज बियाह कइ लेई, काल के हमहू के सरवा एक रोटी खात है, ना खात है, केहू न देखी, और मेहरारू रोज घोपी, और माई हमार ऊपर से तब घोपी। कैसन मेहरारू घोपी ने? मेहरारू घोपी, माई घोपी कि तोर मेहररुआ ऐसे हो, तोर मेहररुआ वैसे हो, तोर मेहररुआ के यही चाहता, तोर साझा मेहररुआ यहाँ सबेरे कहीं, "अरे बप्पा रे, बियाह गेल, बियाह गेल," की, की, की होवे लगी, जाना। तो जाए दे, की, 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 ऐसे बढ़िया चुप मार के तू, हाँ। हम सीमा दीदी के हमें लग के ऐसे अपन दिन बिताए लेल करा। अरे, उ त बिताए लेबे करब, लेकिन तोहसे जितना दिल लगाला ना, उतना सीमा से ना लगत। काहे के हो? अरे, उन ताई, उनके बाल बच्चा होइ गयल हो ढेर। हाँ। आ तू अबहीं वैसे हऊ, अब हम कोर्रा है। अरे भाई, एक काकट भल हन भाई। त उहा ना, उ त ऑपरेशन से भला का, वहाँ से थोरुन भल बा। हाँ, वही तो उ सहिए होई। चला, अच्छा, ई कहत रहे, हाँ। तई जा खटैया लियाउ तू, और केहू देखा है ना तोरे अगलियाँ बगलियाँ, हम बड़ा देख ताक के आए। अरे, त का भल, देवर है, छोट मोट देवर है। हाँ। अच्छा, होलिया में गोड़ छू के गाल छुए देवरा। त उहे कह गेलक, देवरा बा, त और का कहब तोहाँ हम? नहीं, नहीं, बात तो सही कहत हो। हाँ, माई हमार एकदम हम्मे देख के न, हाँ। हरदम परेशान रहेला। हम कवन बात बताई माई के, और तोहई सबके हम देख के जियत बाई। चला अच्छा। कहो ए बहिनी। अरे माई, तू जवन हो, परचाए हो कतौ, ए तू परचाए हो कतौ, सिमवा परचाए हो। हाँ? अरे एक दिन एन देलिन, एक दिन ओन देलिन। करे तोराने रड़वन देला हमरे बेटवा के, तब तू बियाहवा नहीं करत। खाना पीना देला। खाना पीना देली? और का? अच्छा, त काहे बजे के रोज तोराने के लगवा हिरकल रहल उ? अरे देवर हन का, तहार देवर तोरे लगे ना हिरकत रहन का? के? तोरी मती रोज बियाह ना करा जाई, सटौले रही, सटौले रही, सटौले रही। ई ना, माई कहे के मतलब छोट मोट देवर बान बिचार त गाल साल धरी था, नीचे ऊपर पकड़ लेइ था और का। तब तू बियाहवा नहीं करता। ई ना का कर, छोट पैदा करू लास्ट में। ए, लगा तो सीमो भौजी आवत हिन का। हाँ, तू जब गाल धइले थऊ, त हाँ, ऐसे आवत सब है। हर चीज हाँ। तू ए दीदी, हे, इनकर माई झगड़ा कइले है, निहा आवा। हाँ, तू सभी बहिनी। का हो, कैसन हल्ला होत हो? आ दुनो जने जब पटैले बाऊ हमरे बेटवा के, तो बियाह कहाँ से करे देबू बतावा? जिंदगी भर हमरा पौरुख रही रोटी बनावे बदे। ई बतावा, तोरे बेटवा के पटौले थोड़ी बा, तोहार बेटवा खुद ही आया मांग मांग के खात बा, टाइम पास करत बा। परचौले हो तब ना आवत हो, अनेरे आवत हो। तोरे बेटवा के हमने थोड़ी परचौले, तोहार बेटवा आके खुद ही आँख सेकत बा, कहत हम बियाह ना करब, हम भौजी तोहरन के टाइम पास हऊ, आ हमके मत का होन ना का होन के लगे ज्यादा घुटुर गो तोहार बेटवा करेला। अरे हमरा सामने उन गाल धइले थे मेरे बेटवा का। तोहार बेटवा उनका गाल अरे, ई त बहनिया है, देवर हन त धरम न बहनी। अरे, हे भौजी, जाए दे, माई देखत हो। जाए दे। इनकर त हैया नगद लागत है। देखा, ऐसे ना हिरकाए रही है, त कहाँ से बियाह करी? हाँ। हाँ? जिंदगी में हमार रोटी पोई के देत जाबू तू सभी। ए, ई काहे नाही? ई बताओ, हमने काहे रोटी पोके देई? तोहार बेटवा बियाह करे, तोहार बेटवा चार ठे लियो, हमने से का मतलब? तोहार बेटवा के हमने के उहे नहीं करे देत, उहे, उहे, उहे रंडी, इहे, इहे। अरे, एक दिन दे देलिन, एक दिन दे देलिन। का दे देई रहो? खाए पिए के। बेटवा हमार खुद जाता, खुद है। खाए पिए के। अरे, हे त का हमरे घरे गलन ना, कहना भौजी दू ठे रोटी पो दे। हम कहली हम अपने घरे बनाई ना सकत, तोहा का आज बनाई दे? खटाई मंगना, खटाई ना दे। अच्छा, ये बता माई, त कहली ना भाई, झाड़ू पोछा करत है, अब भाई गोरू चौवन का गोबर गीदर उठावत है। तब का भाई काम हमार देत रहला। हम आए खटाई मांगे थे, इनके खटाई ना रहल, तेन कहलिन हमरे हाव देत हई। तो तू हम देत हई ना। हमसे का मतलब, लेकिन हमके का और देखो तो भाई, यहाँ धरी धरा करे कहले रहे कि दू ठो रोटी बना दे, बनौले हऊ ना? काहे, हाँ, दू ठो रोटी बनौले, चला दे देवा। चला अच्छा दे दे, माई के तई समझावा। हाँ। ना तो रोटी पक जाए देत हऊ ना। तब? हमहू के खियावा तनी, हमहू के कौनो रंडी दे दे रोटी खाना। काहे दई, कैसे गरियावत? कैसन काहे गरियावत? हमरा बेटा खियावत है, हम कहिए तू का नंबर बेटा, तोर बेटा पकड़ ले का कि बियाह करा? हमारे बेटवा वाला तखी तो नाने, हमारे बेटा कमाई तो नोट देत है तो रोटी देत है। का रुपया देत है? ई फुकौना खुद ही ना कमात है, खुद ही आके पेट जियावत है मांग मांग के। एक तो हम कहते हमहू के रोटिया देत ना, हमहू के रोटिया, हमहू के खरवा दा। तो चला दे तो। अरे का माई, का झूठा अरे बहिनी, देवर रहन दे देत का, छोट हो गेलू का? देवरन के। हाँ? हाँ? ई बजे देखत हम बड़ाई मड़ाई के खाई जात हन, जिया देत हन, और तो हमार बेटा फिर आ जाओ तो सभी परी परवा अपन ले हो। तोहार बेटवा का गइया भाई, हाँ? बोला का कि मने तू अपना देवरन से ना। भाई, भाई, तब ए, ए भौजी, हम जाते हैं ना, माई तक समझा के बुझा दे। तोहरे माई के का समझाई? ए बूढ़ा, देवर हन मुंह बोलारा बान त लगल वैसे बक्का। ना तू गरियावत करत हऊ, तोहार बेटवा कहाँ से बियाह करी? उ सोचा त कहता कि हम का बियाह करब, हमार माई रह न देई। ऐसे कहत तब हम जिंदगी भर हमारे परुख रोटी पोओ, मना फुकानु खियाओ। तो खिया जब आग भौरा चलाई दे। तो ऐसे तो हम सबके बताऊ हम राड़ो लगा। समझावा बुझावा बहिनी, का करब त हमने से झगड़ा करे आवत हो, अपने बेटवा के समझा बुझा के द बियाह हमार बेटवा देखत है तो नाने से मुंह मारत रहत दिन। हमने से का मुंह मारी, हमने के भतार ना का? हाँ? ओ सब मुंह मारत। जाए दे तू बहिनी, का करे बूढ़ा के मुंह लगत हऊ? हम का करे लगत देखत है कटहरे के पेड़ से आटे से चुमी चुमा करत हन। हमार बेटवा कहाँ से ए, देखा, हमरे भतरस लगत हन का तोहर बेटउआ? तब नीक होत ना, त हमरे बेटउआ के ना अपनाऊ तू राड़ो। हाँ। तोहरे बेटउआ के हमने ना अपनावत है। हाँ, त हमरे साथे देखलू अपने बेटउआ के, जौन हमें कहत हऊ, जेके देखलू ओके कहा, हमके मत कहे। उ तो कहला कि हमरा कुल भौजाई सिमवा मिमवा कौन है ले देश का। अच्छा, ई बतावा, हमरे के तोही एबू कबू, हे दुलहिन, हमके तैसे दू ठो रोटी दे दा, हमरे घरे हमार लड़का चट्टी खाता, त अगर उन्हें दे दे तो कम हो जाई? तोहा दे दे तो कम हो जाई? ए, ना तो आँखी देखत भाई, गाल धरत ए है, दीदी, हर तू धरत है। बूढ़ा के ज्यादा चला चली। हाँ, चला गाल चली। धरवा चाहे मुंह आज चला बहिनी, झगड़ा। बोलू जी ना, हम राड़ कर देबे जानू। ए अम्मा, तू अपन काम चला कैला, उन्हें ज्यादा छोड़ा, ज्यादा रंडो लोगन सब अपने लड़का के दोष जाना। हमार लड़का का तो सब बिगड़ले हो मनत, तब हमार लड़का